अरे दखनहिया, ओतना कुल काम घर पड़ा बा, त यह घर पाए का करत है? हाँ, यह घर पाए त बैठी बाटे, जू लुकुआवत है काम करे करती। बपई रे बपैया, यस मेहरारू तो दादा खोजे के परी हिंदुस्तान में, यस मेहरारू केहू के नसीब ना करे भगवान। हाँ, दई रोजी ना हुए कि यस मेहरारू केहू के मिले, जस हम्मे मिली बाटे। हाँ, नास भे भंगिन खाए लिहू हम्मे। हाँ, जीव कचवाए दिहे बाटू। बहुत जुकाम होइ गवा, बहुत जुकाम होइ गवा। काढ़ा पियत रहन दहिजरू पुत, लाला पड़ गई हूँ मैं। सूंघत सूंघत कुकुरन के बाय नाक, दहिजरू पुता सूंघत सूंघत आइ गए। करे तब तोरे जुकाम होइ गए बाटे, सर्दी जुकाम होइ गए, तो काढ़ा पिए ठिकाई, डॉक्टर के यहाँ नाई जाए पावत है, हैं? डॉक्टर के यहाँ चली होते, चली दिखाई दी तोका। यस हम निर्दयी नाई बाटेन कि काम के चक्कर में और मेहरारू के अपने मार डारी। हाँ, काम पहिले रहे और भले ना डॉक्टर के यहाँ ले जाए, यस नाई बाटेन निर्दयी। हाँ, तू चलो तैयार होइ जाओ, हाँ, चली डॉक्टर के यहाँ दिखाई दी, सुई फार लाग जाए, अब टंटवा होइ जाबू। हे, एक ठो बात कही, एक ठो बात कही, मनबा हमार? ये कहा दखनैया, कैसन बात त की है? तोर बतिया नाहीं मानब तो केकर मानब? तू हमार जिंदगी हो, हाँ, जान प्राण हो, हाँ, हमार जीवन तोहरे साथे बाटे, तो हम तोहार बतिया नाहीं मानब तो केकर बतिया मानब रानी? मंगा दो विक्स मेरी जान, मुझे जुकाम हो गया, मंगा दो विक्स मेरी जान, मुझे जुकाम हो गया, मेरा तो हाल इस जुकाम से बेहाल हो गया, मेरा तो हाल इस जुकाम से बेहाल हो गया। मैं तो आराम, मैं तो आराम करूंगी महीने भर के लिए, मैं तो आराम करूंगी महीने भर के लिए। सासू से कह दो, सासू से कह दो चाय बना दीजिए, सासू से कह दो चाय बना दीजिए, साथ बिस्किट का पैकेट मंगा दीजिए, साथ बिस्किट का पैकेट मंगा दीजिए। बहू तुम्हारी को तगड़ा जुकाम हो गया, बहू तुम्हारी को तगड़ा जुकाम हो गया, मंगा दो विक्स मेरी जान, मुझे जुकाम हो गया। अच्छी। ऐसन है रानी, ई काम नाय हो पाई, दूसर कोनो काम कहो। हाँ, ई काम नाय हो पाई। हाँ, रही बात विक्स उक्स के, तो एका कुल तो हम मंगाई देबे। चलो, तुहें डॉक्टर के यहाँ सुई उई फार करवाई दी, हाँ, टनटना होइ जाओ। लेकिन अब हमार अम्मा जौन है, कब्बो काम किहे नाई ही। हाँ, हमेशा सुखे उठाए बाटी जब से डोली से आए। हाँ, दादा के राज में बहुत सुख उठाई। और जौन है, हमार हिम्मत नाई है कि दादा के सामने जाए कह दी अम्मा से कि तू चाय बनाओ, तू खाना पानी बनाओ। हाँ, हमरे बस के नाई बाटे रानी। हाँ। मंगा दो विक्स मेरी जान, मुझे जुकाम हो गया, मंगा दो विक्स मेरी जान, मुझे जुकाम हो गया, मेरा तो हाल इस जुकाम से बेहाल हो गया, मेरा तो हाल इस जुकाम से बेहाल हो गया। मैं तो आराम करूंगी महीने भर के लिए, मैं तो आराम करूंगी महीने भर के लिए। जेठनी जी से कह दो खाना बना दीजिए, जेठनी जी से कह दो खाना बना दीजिए, साथ हलवे का प्लेट भिजवा दीजिए, साथ हलवे का प्लेट भिजवा दीजिए। छोटी तुम्हारी को तगड़ा जुकाम हो गया, छोटी तुम्हारी को तगड़ा जुकाम हो गया, मंगा दो विक्स मेरी जान, मुझे जुकाम हो गया। अरे ये दादा रे दादा, का हो रानी, तू कौन कौन काम कहत हो कि जौन हम कई ना पाई? हाँ, अम्मा से तो एक दाईं बचू जाबे, हाँ, और जौन है भाभी से कहत हो, मोटकी भाभी से आए, वो हम्मे चढ़ बैठी हैं, लह चैला, लह चैला, हम्मे दौड़ाए दी हैं मारे। हमार तो हिम्मत नाई बा दादा, उनसे कुछ कही दी। हाँ, तू ही बतियाए लो, हमरे तो नाई औकात बाटे कि हम भौजी से कब्बो नाई बतियाए पाहनी हम यार। तू कुछ लायक है, कुछ करम कर, तब का कह दिया, जौन तू कहबू तौन कह देबे। अच्छा, ई सुन, ई तो करवा पाइबा ना? ये कैसन बात करत हू? हाँ, जौन करवावे लायक रही, निश्चित करवाइब। हाँ, निश्चित करवाइब। हाँ, ई भौजी से और जौन है अम्मा से ना कहो कुछ कहे के। हाँ, बाकी जौन कहबू हम कुल करब। हाँ। अरे तो ई ना करवाया ना, तो हमसे बुरा केउ ना होई। इतना जुकाम हो गया बा, बोल बोल नहीं पड़ता है। मंगा दो विक्स मेरी जान, मुझे जुकाम हो गया, मंगा दो विक्स मेरी जान, मुझे जुकाम हो गया, मेरा तो हाल इस जुकाम से बेहाल हो गया, मेरा तो हाल इस जुकाम से बेहाल हो गया। मैं तो आराम करूंगी महीना भर के लिए, मैं तो आराम करूंगी महीना भर के लिए। नंदी से कह दो टीवी चला दीजिए, नंदी से कह दो टीवी चला दीजिए, साथ मेरा मोबाइल भिजवा दीजिए, साथ मेरा मोबाइल तगड़ा दीजिए। भाभी तुम्हारी, भाभी तुम्हारी को तगड़ा जुकाम हो गया, भाभी तुम्हारी को तगड़ा जुकाम हो गया। मंगा दो विक्स मेरी जाँ, मुझे जुकाम हो गया, मंगा दो विक्स मेरी जाँ, मुझे जुकाम हो गया। अच्छी, अच्छी, अच्छी। अइसन बाटे, यह दुनो जनी एक से लड़ावत हौ माई पे आई के, हैं, चोरी चोरी चुप्पे चुप्पे, वा अकेले हम करी, हैं? अकेले हमरे ऊपर कुल निर्भर बा, अकेले हम करी? ये नाई भौजी, उहे तो हम इन्हें कहे आ हन, देखना ही एक बलावे आ रहन कि चलो भौजी अकेले काम करत बाटी ना, और तै चल। तो ये का भय ना कि एकरे जुकाम होई गए, एकर तबीयत खराब बाटे। हाँ, इहे बतिया है भौजी। अब जोन सोचो तोन विचारो, हम का बताई अब तोहरे दुनो जने के बीचे में। अइसन बाटे, हमरहू जुकाम हुआ था, जुकाम बुखार केकरे नाई हुआ था? जुकाम बुखार जेकरे नाई हुआ, तेकरे पीलिया पकड़ लेते मर जाई। हाँ, तो जुकाम होए जरूरी रहत है, तो जुकाम हुआ था, एक कोने पड़ा रहे। हमार बूढ़ा हमसे कहा थी, दर्द वर्द हुआ था कहूँ, कही है एक कोने पड़ा रहे, चलो तू करो, तो उ तो सबके लिए अलाउ बा ना, हाँ? का अलाउ कहा थी ना, सबके लिए अलाउ बा, सब करी, जानू? हाँ, तो चले काम करे, ऐसे बहाना नाई चली। अइसन बाटे ना, कहूँ नाई जाई। हाँ, खुकटारी हमार बीमार बाटे, हाँ, और कहूँ नाई जाई काम हम करे। तुहूँ और ललका मिलके करो, ई नाई काम करी। काहे बूढ़ा, हमरे दान तो कहा थियो कि एक कोने पड़ा रहे दे, हाँ? और एकर का बाटे? ए दुनो परानी आके एक सफरियान के हैं। देखी तो एकरे घुकटारी बुखार बा। अरे राम हो राम, एकर देहिया तपत बाई, कैसे काम करी? मोटका, जबान न लड़ाओ, सीधे जाओ काम करो। अइसन बा बेटा, चाय हमें दे दो, हम पियत ही काढ़ा, तू जाओ आराम करो अपने कमरा में, तू सो, तुम्हें टेंशन लिया कोनो जरूरी नाई है। देखो भाई, भाई इतनी दलिद्दरी ललचैन कहूँ देखे हो? हाँ, जुठवा कढ़वा पी ले, जा, जा महाराज, जा। उहे तो अम्मा कहत रहे, बोल नाई पाती, अच्छी, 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 बहुत तेज जुकाम पकड़ लिया बा अम्मा, बहुत तेज बोल नाई पात रहन, ये कढ़वा पियत रहन, अम्मा कढ़वा हम पी लिए तो ठीक होइ जाए। हाँ, हमें दे दे, दूसरे बनवा के पी ले अम्मा। का रे, हम तोका कहा थी आराम करते काढ़ा पिए में, काढ़ा नाई पिए के चाहिए बहुत ज्यादा। हाँ, काढ़ा पिए से सीना में जलन होइ जाए, ज्यादा काढ़ा ना पियो, जाओ तू आराम करो। भाई बहन, एक केहू जीव जाए, केहू कढ़वे में लाला पड़ा है। हाँ, अइसन हमरे घर का मनई है, मनई नाई भाई बहन, कार्टून है हमरे यहाँ का। अइसन बा, सब जनी आए के ही नौटंकी किहे हू, हमहू अकेले खाना वाना नाई बनाए पाइब। हाँ, दुनो जनी सब जनी चली आविया, हम अकेले मने जीव होई, कम से कम 50-60 रोटी बनावे खाए, हम अकेले कैसे बनाए पाइब? हमरे साथे केहू चले तब हम बनाए पाइब। तोहरा ही कमी रहा पूरा होई गए। हाँ, तोहरा ही कमी एकदम पूरा होई गए। हाँ, जान गए, ये कारण ललकी काहे नाई आइस। हाँ, अब फैसला बढ़िया सोई के बनाई के नाई बनाई। बा ना, तो यह लड़ाई झगड़ा में हम नाई बाझब और हम चलित बाटे भैया गाँव में। हाँ, हमें बहुत ढेर कुल काम बाटे और तोहरे लोग ही लड़ाई झगड़ा करो, जेकर मन कहे तेकर बनावे, जेकर मन कहे ते ना बनावे। हाँ, इतना बताए कि छोटकी के तनिका सर्दी जुकाम बुखार होई गया है, तो तनिका देख भाल लो आपन। जानत हो जिज्जी, नखड़ा किहे ही इनके कुछ नाई भय बाटे। हाँ, और जानत हो तनिया भर भरा अपने नैहरे फोन कर दिए, बहुत बीमारी है, मैं आओ ले चलो। अरे ललकी, हम तो जनते हैं ये मंद करन कहानी होत है सबके। हाँ, लेकिन हमें का करे के बाटे, इनके दादा यही है तो जवाब दिए, बूढ़ा हमसे का मतलब है। का तोहन भुन्ना थे रे? हाँ, का तोहन भुन्ना थे हरियन? कुछ नाई बूढ़ा, तबीयत खराब बा इनकर, रोजे जूड़ी बुखार होई, जो रोजे